ए पतोहिया, पतोहिया। का है सासू अम्मा? अरे या पतोहिया, यही हमरे मुड़वा मा ढील हेर दियती, बहुत खजुआत है, देखो तो ढील तनाए परि गवा है, काउ खजुआत है मुड़वा मा हमरे? हाँ, नहीं तो। मुखड़ा जैसे बिल्ली का, मूड़न जुआ भरा, फिर भी कितनी गंदी हो, तुम तो बहुते गंदी हो, कसम से बहुते गंदी हो। का रे पतोहिया, तै हमका काउ कहती है? अरे अम्मा, हम तुहका काउ कहत है? अरे अम्मा, हम तो वैसे मजा लियत रहेन, हाँ, नाही तो अम्मा, तुहका हम कुछु नाही कहत रहेन। वैसे हम गाना वाना गावत रहेन, मनोरंजन करत रहेन, वैसे मजा लियत रहेन अम्मा। अरे नाही अम्मा, ऐसा कुछु हम तुहे थोरा कहब। हाँ, नाही तो, अरे अम्मा, हम उ तो गाना वाना गावत रहेन है। अरे हम मजा लियत रहेन है, मजा उड़ावत रहेन है। हाँ, नाही तो, बस कौनो बात ही नाही ना अम्मा। अरे बाटी पतोहिया, तई तो हमका एकदम चौंकाई देहे। हम तो डेराई गए कि हमार पतोहिया हमका गजब कहत बाटे। हाँ, नाही तो बहिनी। अरे पतोहिया, बहुत बढ़िया गाना सुनाए, हमका तो एकदम मजा आइगा, हमार तो एकदम तबीयत खुश होइ गवा। बहुत बढ़िया गाना गाए पतोहिया, और गाओ तो देखी तो बहुत नीक लागत बा तोरे मुँहा से, और गाओ तो। मुखड़ा कुतिया जैसा है, कपारे में भरा किलनी है, फिर भी कितनी बदबू आती है, बहुत बदबू आती है, कसम से बहुते बदबू आती है। मेरी तो जान घुटती है, कसम से बड़ा बदबू आता है। अरे पतोहिया, तैं तो बहुत कलाकारी है। कहाँ एका कुल सीखे है? कहूँ तोर अम्मा बाबू सिखावे के पठावत रहे नी? अरे नाही अम्मा, हमार अम्मा बाबू नाही पठावत रहे सिखाए की ताई। अरे हम देखे न्यूज में आए रहा है अम्मा, न्यूज में आए रहा, हाँ, तो वही में पढ़े है, न्यूज में आए रहा है। बहुत बढ़िया बढ़िया गाना जानत ही तैं तो दुलहिनिया। अरे मोरी मैया रे मैया, का ना कई दिया खा सासू पतोहव के। अरे मोरी मैया रे मैया, जहाँ रहत हिन सासू पतोहव, यतना खुश रहत हिन, यतना ठेठाए ठेठाए हँसत यहाँ दुइनों जनी। बहिनी केहू कहे कि सासू पतोहव हुए। अरे मोरी मैया रे मैया, हमार तो आधा जीव निकरी गवा, इनके दोनों जनी का खुशी देखी के। चाहे जहाँ रहिहैं सासू पतोहव, यतना खुश रहिहैं, यतना खुश रहिहैं बहिनी दीदी, केहू कही नाहीं सकत कि सासू पतोहव हुए। हाँ, नाहीं तो बहिनी, सब इहे जे देखे तो जान परत है जैसे दुइनो एकदम सग्गई बहिनी बहिनी हुए। अपने में बोलिहैं, बतलइहैं, कुल काम करिहैं, ठेठाए ठेठाए हँसिहैं, गइहैं, बोलिहैं, बतलइहैं। हाँ, तो चलत हई अब हम बियउआ अब बाद में लइके जाब। और पहिले चलत हई इनके दोनों जनी तिकड़म तीन लगाई, तिकड़म तीन लगाउब ना, तो दोनों जनी में खटकी खटका होबइ करे। हाँ बहिनी दीदी, तो हमार मजा आए, तब तो हमें मजा आइ जाए। और हमारी बूढ़ा है नी बहिनी, अरे भगवान रे, बूढ़ा का नाम सुनी तो हमरे तो ऐसे जूड़ी आवे लागत है। अरे हमारा बूढ़ा बहिनी, खाना मंगिहैं तउ गारी दइके, पानी मंगिहैं तउ गारी दइके, हमारा बूढ़ा गारिन से बात करात ही नी। हाँ, तो चलत हई, एनहु का तिकड़म तीन लगाउब, एनहु दोनों जनी में जौने खटक जाए भैया बहिनी दीदी। अरे का भाई हो दीदी, अरे सासू पतोहव बहुत खुश देखात यहाँ, का बात जाए भाई? अरे चमेलिया का माई, का आई बोरिया में लइके बहरियानी है बहिनी? अरे कुछ बोवे वोवे जाती है, कहूँ खादी वादी डारे जाती है, खेते का बहरियानी है बहिनी, का जानो? कहो चमेलिया का माई, ये साई तो बहुत दिन से देखाती नाहीं रही हो। का तबीयत उबीयत खराब रहत रही, का जानो? बहुत दिन से नाहीं देखानी चमेली के माई तू तो। आज बहुत दिन के बाद तुमका देखती है। अरे या दीदी, अरे या दीदी, हमरे पिंकी के पापा जवन है ना, गवा है खेत अगुवारे, खेत अगुवारे गवा है तो कहिन कि हमरी ताई पानी ले आयो, और जोन्हरिया का बिया कौरी के ले आयो, और जोन्हरिया बोई दिए, और जोन्हरिया तैयार हो जाए, जौरा का धान वान बैठे, तौरा का जोन्हरी बेच लिया जाए, मंडी में ले जाए, और बाली भूजी भूजी। हाँ दीदी, तो उहे हमरे पिंकी के पापा गवा है खेतवा गोरत है, हमका कहिन कि जोन्हरिया का बिया भूज के ले आयो, और हमरी ताई पानी ले आयो पिए की ताई। तो उहे लइके जाती हैं ना दीदी। अरे दीदी, एकठी बात कहवइया रहे ना कही। अरे पिंकी के माई, कहती हूँ ना, एक बात पूछा चाहे चार बात पूछा, कौनो हम लड़िया ढकिया रही थोड़ा जात है, हम तो यहीं बैठी नहीं है। लेकिन दीदी, जवन ई तहार पतोहिया और तुहू यहाँ ना, या तो केहू का पतोह रहती ना, देखत यहाँ वैसे मूड़ उड़ फेकारे दुआरे बैठी यहाँ, और गाँव देश के मनई यही कहीं आवत जात है रह आते, और जे देखे तो काउ कहे दीदी, देखत हूँ सब कई पतोह पर्दा में रहथिन, घूंघट में रहथिन, घूंघट काढ़े रहथिन तो सब जानत हाँ दुलहिन हुए, और देखे में अच्छी लागथिन कि हाँ दुलहिन बा इनके घरे, और देखत यहाँ मूड़ फेकारे दुआरे बैठाए है अपने पतोहिया का। नहीं तो ई शोभा नाहीं दियत बा तोहार दुआर दुलहिन। हाँ, ई अच्छा नाहीं लागत बा दीदी। अपने पतोह कह दिया घरे में रहा है। हाँ, तो दीदी अपने पतोह का परदा में रखा, हाँ, घूंघट काढ़े रहा है, घूंघट में रहा है। ये सब अच्छी अच्छी नाहीं लागत, हाँ, मूड़ फेकारे दुआरे पे निकरी रहा है हरदम। हरदम घूंघट मा हम लुकाई काहे, हाँ, हाँ, लुकाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई, लजाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई, लजाई काहे। हाँ, पतोहिया तो बहुत कलाकारी है। देखियो पिंकी के अम्मा, अरे अब के नवा नवा लड़की यहाँ है ना, त नवा नवा फैशन बा, और नवा नवा जमाना बा, त का करबू हो पिंकी के मम्मी? अपने सब के दूसरी खान बीता, अपने पतोहू के बेटवा के दूसरी खान बीते, त का बोले चाले के बा, कौनो हुआ पन्नी में ना हमार पतोहिया टहरे जाती बा। हाँ, नहीं तो यही महारे दुआरे बा, अपन घर ही में रहत है, बनाए खाए, माजे धोवे, ये हमारा मूड़ देह मीजे, खूने, कपड़ा लत्ता छाँटे धोवे, और का हुआ पन्निया में नाई घास छोड़े जाती जात है। हाँ, नहीं तो चली यहाँ बड़की समझावे वाली हमका। हाँ, तो लेकिन पिंकी के माई कहियो आवत नाई रहू, ऐसा ही कि हमारे यहाँ बहुत दिन से देखाती नाई रहू, बहुत परेशान हो गए रहू, का जाना। हाँ, नहीं तो देखत यहाँ, मारिन हमारा जियरा जारी डारिन, जीव जरी गा हमार। ससुइयो पतोहियो इतना मना है कि रहथिन, दुइनो मिला मिलके मारिन हमारा जियरा एकदम जरी गवा बहिनी, एकदम का बताई, हमारे कुछ समझे ही ना आवत बाटे। अब वही पूछत यहाँ ऊपर से, नहीं तो। का सोचत यहाँ हो पिंकी के माई? काहे ना बतावत यहाँ कुछ बहिनी, परेशान हो गए रहू? ऐ नहीं दीदी, परेशान फरेशान हम नाई रहे, नहीं गोहूँ वहूँ कटिया मनी बाजी रहे, नहीं गोहूँ काटे दावे में, धरे उठावे में, भूसा कूसा ढोवे ढावे में। हाँ, तो अब किंची मौका मिला, तो हमारे मालिक कहिन चल थई हम खेतवा गोड़ब, और तू जोन्हरिया कभी अब कौरी के लिए आवा, और बोई दिया जाए, और जल्दी जोन्हरिया तैयार हो जाए, धनवा के बैठ हो जाए, अपन मंडी में ले जाए बेच ले हैं, और खादी पानी का हो जाए पैसा, और जोताई वोताई का पैसा हो जाए। हाँ, ये बैरिया है दीदी, जाती हैं खेते। अब बहिनी हम तब कहन चल थई तिकड़म तीन लगाओ, अब दुनो ससुइयो पतोहियो खटकी खटका करी है, झगड़ा लड़ाई करे लगी है, लेकिन ई तो जवान में लगाई दी सी। अब जा थई चली जाओ बहिनी, अब तहरी से फुर्सत मिलत बे, अब तो रोजे उबे करब, कहियो ना कहियो तो अकेला मिलबे करी है, चाहे ससुइया अकेले मिले, चाहे पतोहिया अकेले मिले बहिनी, तब इनका तिकड़म तीन लगाए पाउब, तब खटकाउब इनके दोनों जनी का, इतना पटरी रहा है। हाँ, इनके दोनों जनी का पटरी देख के बहिनी हमार करेजा पाका हो जात बा, हाँ, नहीं तो। भतार काटी जोन्हरिया कौरी के बुआवै जाती जात है, का जानी कौने स्कूले में पढ़े भाई भतार काटी। कौरी के बुए तो केतना जल्दी जामे, केतना जल्दी तैयार हो जाए, मंडी में बेच ले है भतार काटो। कौरी के जोन्हरी बुआवै जाती हैं। ये ना कही दिया खा किसानी बहिनी, तोहरे सब केहू जानत हू बिया कौरी के बुआवा जात है कि ये नहीं जाती है कौरी के बुआवा जोन्हरी। अरे बड़ी बड़ी बाली हमा लागे कौरी के जौन बुए रही हैं। हाँ, तो एक पेड़ में दुइये लागत है बहिनी, जौन कौर के वही है, वहाँ चार पाँच बाली लागे। अरे बहुत पैसा कमाए रही हैं। का जानी कहाँ का पागल सन कही जाती हैं जोन्हरी कौरी के बुआवे। सासू अम्मा, हम घूंघट मा 24 घंटा लुकाई काहे? हाँ, हाँ, लुकाई काहे? खाई अपने मर्दा के कमाई, लजाई काहे? लजाई काहे? खाई अपने मर्दा के कमाई, डेराई काहे? हाँ, हाँ, डेराई काहे? कहा सासू अम्मा? कहो सासू अम्मा, अपने टोला पड़ोस के मेहरारू ऐसे ना है, अपने दोनों जनी का देख के जला थी। जलने वाले को जला। कटवाए रही सास पतोह में झगड़ा करावे। अपने तो पतोह से सोझे बोलबे नाहीं करती तो पतोहिया का सोझे बोले। हाँ, नहीं तो। का करबू चाची रानी, तिकड़म तीन लगाई के, सासू का अपने राखब हम प्यार बढ़ाई के, सासू के राखब अपने प्यार में बढ़ाई के। हाँ, तो बहिनी दीदी, इनके दोनों जनी का खुशी देखि के तो हमार करेजा फाटत बा बहिनी। जहु लगा इनके दोनों जनी में झगड़ा ना लड़ाई दिया, तहु लगा हमार पिंकी के माई का नाव नाई ना, नहीं तो यही का समझे आई ना, नहीं तो। का करी बहिनी, इनके सासू पतोह के चक्कर में खेते जोन्हरी का बिया कौरी के लइ जात रहन, उहो नाई लइके गयन। और इनके दोनों जनी का प्यार देख के तो बहिनी हमार करेजे में आग लागि बा, वैसे सुलगत बात है, नहीं तो कि कब दोनों जनी के झोटौवल कई दियई, झगड़ा मिलाई दियई। हाँ बहिनी, अच्छा चला हटावा होए, जोन्हरी फोन्हरी बाद में बोई जाए। चली देखी तो सासू पतोह हम दोनों जनी अलगे अलगे भई होइहैं तो जरूर हम तिकड़म तीन लगाउब, दोनों जनी के बिना लड़ाई दिहे हम छोड़ब ना। हाँ, नहीं तो इतना खुशी से रहत हिन सासू पतोह। अब बहिनी हमार सासू हैं, उठत गारी देइहैं, बैठत गारी देइहैं, वल्लत गारी देइहैं, पानी पियत गारी देइहैं, खाना खात गारी देइहैं। हमार बुढ़िया कबहूँ हमसे बहिनी प्यार से बोलबई नाई करिस, एतरा दिन हमें आवत जात भैया। अरे बहिनी, तब की तो हमार अमवा बगियवा में अस परा रहा, पूरी बगियवा में पेड़वा अस परा रहा, एकदम झुझुनी लाग रहा। अरे तो बहिनी, बहुत गलका बनाई बनाई खावा गा, बहुत अचार बनायन, बहुत खटाई बनायन, बहुत मुरब्बा बनायन, बहुत छिलका उलका खायन बहिनी, चटनी खायन, और अचार अबहीं तक का धरे है तब की वाला। और अब की बहिनी एक्कौ अमवई नाई फरा हमरे बगियवा में। अब की लागत बा गलका वलका चिखइन का ना मिले, अचार काउ बनाए। हैं, नहीं तो का जनी कवन तुका परा, एक्कौ पेड़वई नाई फरा, एतना बगिया बा बहिनी देखतिया। हे यार, एतना पेड़ बा। अब देखतिया बहिनी, हे दशहरी का पेड़ बैठाए है। अरे परुइया अस लदा रहा, अस लदा रहा, डरिया टूटी टूटी जात रही। और दैजा रहे अब की एक्कौ बौरवई नाई लागा, एक्कौ अमवई कहूँ टिकुअरई नाई लागा बहिनी। लागत बा अब की आमे के चाही तरस जाए के परे, अब की अमवई न खाए के मिले। ए नहीं तो का जनी कवन तुका ताना भिड़ी गवा कि हमार एक्कौ अमवई नाई फरा। हमें लागत बा कि उहे पिंकिया क माई टनुआई देहे बाटे तब की अमवा फरा रहा। हाँ, हाँ, बहिनी, वही क टोना आए लाग बा, तब्बे अब की हमार एक्कौ आम फरा नाई ना। देखत है, यहू पेड़ में नाई फरा बा। और देखत या बहिनी दीदी, हे, ई पूरी बगिया वैसे रह गए, एक्कौ बौरबई नाई कीन, एक्कौ फरबई नाई कीन। वही पिंकिया क माई क टोना आ लाग बाटे, भतार काटी घरे में तौ तिकड़म तीन लगावे में लागी बा, झगड़ा लड़ावे में, बगिया बीरौ बा तौ टोनवाई दीस, एक्कौ नाई फरा है, नहीं तो मारे बा, हमरे पीछे लाग गई बाटे। हमरे बगिया का आम देखि के और हमरे सासू पतोह का प्यार देखि के पिंकिया क माई के करेजा सुलगत बा बहिनी। हाँ, वैसे सुलग सुलगी वैसे कहियो भक्का से बरी जाइहैं, छुट्टी मिली जाए। हाँ, नहीं तो केहू का देख के जरे का नाई चाही बहिनी। हाँ, चाहे केहू के केतना होई जाए, जलनी नाई करे के चाही बहिनी दीदी। हाँ, दूसरे के ऊपर नाई जाता, वो अपने न ऊपर आवत जौन दूसरे के ताई मनई जलन करात है। ये अम्मा, का ये ऊपर का ताकत यहाँ? अरे पतोहिया, ये ताकत रहन कि तब की पिछली रहिया बहुत जोर अमवा फरा रहा, पूरी बगिया फरी रही ही। और देखत ये, हे, इहो पेड़वा तब की सलिया बहुत फरा रहा। उछिंदी गाड़ा अब की इहो नाई फरा, पूरी बगिया वही नाई फरी। हाँ, तो वही पिंकिया के माई का टोना लाग गवा बा पतोहिया, तब भाई हमार एक्को पेड़ फरी नाई। अहे सासू अम्मा, अरे धनिया वनिया का पाती है ये नाई ना हरियरी, जा तू धनिया का पतिया लाए, तू लपक के त बढ़िया धनिया वनिया का पतिया लौले पीस के त पकौड़िया बनाई त बढ़िया लागती, महर महर महकती। अरे तो पहिले तुम्हें बतावे करा, हम कल ही ले आई हुई थी, हाँ, नहीं तो। अच्छा चला तू प्याज उआज काटा, चूल्हा उल्हा जलावा, हम जात हई झटपट लेके आई थी उखाड़ के, हाँ, एक मुठा लेके चली आओ झट से। हाँ तो बहिनी जाई लपक के धनिया पतिया लाई, पतोहिया हमार प्याज उआज काटती बा, चूल्हा उल्हा जलावती बा, झटपट बनावे, दोनों मिला खाई। हाँ, नहीं तो। काली साड़ी लइहा सइयाँ, कमर मा छिपि जाई हो, कमर मा छिपि जाई हो, कमर मा छिपि जाई हो। काली साड़ी लइहा राजऊ, कमर मा छिपि जाई हो। नैहर मा पहिरौं तो भौजी मोरी बरजे, नैहर मा पहिरौं तो भाभी मोरी बरजे। ससुरिया मा पहिरी परोसिन बरि जाई हो, काली साड़ी लइहा राजऊ, कमर मा छिपि जाई हो। तो जाई बहिनी लपक के धनिया वाला आई पकौड़िया छाने, दोनों मिला खाई चाह पी। ए, नहीं तो। हमारी जान मोटकी कहूँ चली गई, डोली गई बा घर भाई ने। हाँ, दुलहिन गोहराई तो तिकड़म तीन लगाई, इनके घरे झगड़ा हुए दोनों जनी में। दुलहिन, ए आ दुलहिन, कहाँ गई हो दुलहिन? का बाय चाची, मारी गोहराई डारत यहाँ, कौन जरूरत परि गए, कौन काम बाय चाची, का बाय? अरे हम कहेन दुलहिन हरदम वही घर में घुसरी रहत हिउ, अउतिउ बैठतिउ किसी बतलावे जात है, नहीं तो दुनो जनी हरदम घरहिन में घुसरी रहत हिउ। अरे नाही चाची, बैठब बैठब ना, हाँ, नाही तो बूढ़ा हमारी गइन हरियरी धनिया लावे खेते। अब हम चलत हई पियाज उआज काटि के बढ़िया चटपटेदार पकौड़ी छानब अपने बूढ़ा की ताई, हैं, दुनो जनी खाबै चाह पीबै। अरे दुलहिन, एतरा दूरी तोहार खेत बाटे, और जात जात 15-20 मिनट लाग जाए, और 15-20 मिनट लौटत लागे तोहरे बूढ़ा का। हाँ, तब आधा घंटा से ज्यादा जान लिया, आधा घंटा के बाद ही अइहैं तोहार बूढ़ा। हाँ, तो तब लगे आवा बैठा बतलावा जाए, अब्बे पकौड़ी वकौड़ी छानी है, नहीं तो कौनो दिन नाहीं बीती जात बा। अरे दुलहिन, तोहारी बूढ़ा तुहका तो बहुत महाथिन भाई, बहुत महाथिन। लेकिन तो हम नहीं जानत रहन कि तोहारी बूढ़ा एतना महाथिन तो तोहरे साथे यैसे ना काम करिहैं, हैं, नहीं तो। अरे दुलहिन, तोहारी बूढ़ा जैसी है ना, अबहीं तू जानी ना पउबू। हाँ, हमरे सब शुरुए से हैं नहीं यारी बगल, तो हमरे सब जानब कि तू काल्हि के आई जानी जाबू तोहारी बूढ़ा कैसी है। हाँ बहिनी, तो जानी दुलहिन, तोहारी बूढ़ा तोहरे मुँह पे बढ़िया प्रेम से बोला थिन, प्यार मोहब्बत रहत है। और जानी दुलहिन, और गाँव में वही टोलवा जाए के देखा तोहार एतना बुराई करा थिन, एतना बुराई करा थिन, एकदम गाँव में वही टोलवा एकदम गंधुआई देहे यहाँ तुहका तोहारी बूढ़ा। अरे जा चाची, हमारी बूढ़ा एतना सुंदरी मनई है। अरे मैं हमका ऐसा कहीं नहीं सकती नहीं कहूँ। हाँ, नहीं तो चाहे हियाँ घर में रहे, चाहे हुआँ गाँव में वही टोलवा रहे, हमारा बूढ़ा हमका कुछ कहीं नहीं सकती। हम कैसे मानी ली तोहरे कहे पे? हाँ, नहीं तो चली यहाँ चौरन से पढ़ाई हमसे। अरे दुलहिनिया, एकठी बात कहवइया रहे ना तैसे, लेकिन तै तो अपने बूढ़ा के बुराइये नहीं सुने चाहती, तो काउ कहबै करी। अच्छा तो चलत हई, हम जात हई बहिनी अपने घरे, नहीं तो तू अपने बूढ़ा से बताई देबू, तो तोहरे बूढ़ा हमरे जीव का लागी जइहैं बहिनी। अरे चाची, हमारी अम्मा तो ऐसा कहूँ कहीं नहीं सकती नहीं, हमें विश्वास है ना परे। हाँ, नहीं तो चाहे यही टोला हुए, चाहे वही टोला हुए, चाहे घरे में हुए, हमारा बूढ़ा ऐसा है ही नहीं है। हम उनका एकदम अंदर से बाहर तक का सब परख ले हैं। हमारा बूढ़ा कैसी है, ऐसा हमारा बूढ़ा कहीं नहीं सकती, जैसे तू कहती आ चाची। का हुआ हो चाची, जवन कहवइया रही हो कहा, काहे का चुप मारी लियो? कहि दिया जवन कहा आए रही हो। नहीं दुलहिनिया, चलत हई हम घरे, अपने कुछ कहबा वहबा ना, नहीं तो। अरे नाही नाही चाची, अरे जवन तोहरे अंदर में हुए चाची ना, वका बताई दिया हमका। हाँ, हमारा बूढ़ा बहुत गड़बड़ी है नी, का जाना हम नहीं जानी पायन। अरे हाँ दुलहिनिया, जानू दुलहिन, हाँ तो एतना प्यार से तोहार सासु रानी तुमका राखे हैं, तो देखत हई दुलहिन तोहरे गोड़वा में कुछ नाई ना, तोहरे गटई में कुछ नाई ना, तोहरे काने में कुछ नाई ना, तोहरे नाके में कुछ नाई पहिरे हा, आ कपड़ा लत्ता बहुत खास नाई पहिरे हा, तब भी एतना खुश रहत ही अपने सासु से। तू ही गहना वहना नाई बनवाए हैं का जानो, पहिरती ओढ़ती नाई। अरे जा चाची, जवन बात कहिउ तू तब। अरे मारे गहना के, मारे गहना के हमार बूढ़ा बनवाए हैं। और जानी चाची, हमार मम्मी पापा बहुत गहना हमें देहे हैं, लेकिन जानी चाची, हमार गहना वहना पहिरे के आदत ही नहीं ना, हमका अच्छा नहीं लागत। तब के जानी चाची, यही गर्मी में अगर पहिर ली गटई मटई में तो हमारे ऐसा खजुआत है, दाना परि जात है। वही के मारा हम चीज बत्ती पहिरी थी ना, बहुत ढेर के चीज बा, यहूँ का बा, वहूँ का बा, सब बंद कइके धरे हैं हमारा बूढ़ा वही पेटिया में ताला मार के। हाँ, नहीं तो ई ना सोचा कि हमरे कुछ है ये नहीं ना, त नाई पहिरी। अरे हमें शौक नाई ना पहिरे का, हमरे शौक नाई लागत। जब कुछ शादी बियाह परे तो पहिर लिया भाई कुल। हाँ, नहीं तो कि हियाँ घर में हमें आवत बा देखे पहिरे हैं कि नाई पहिरे हैं। अरे मोरी मैया रे मैया, हम तो कहन कि ससुइया गई बा खेते लावा पतोहिया का लकड़ी लगाई दी, दुइयो ससुइया पतोहिया लाड़ई। आ पतोहिया तो हमहिन का झरिहाई के धई दी सी बहिनी। हाँ, नहीं तो। अच्छा चला कौनो बात ही नाई ना, झरिहाई दिहु तो झरिहाई दिहु। हाँ, तो फिर बाद में मिलबू, तो फिर बताऊ बहन। हाँ, नहीं तो चली बहिनी, नहीं तो तोहरा बूढ़ा आई है तो अब बहुत बोली है हमका, चली हमहू अपने घरे बहिनी जातू हूँ, प्याज वाली काटा, चूल्हा उल्हा जलावा, आवती नहीं है तोहारी बूढ़ा। अरे दुलहिन, एक अथी बात कहवइया रहे ना तुमसे, लेकिन हटावा रह दिया, चली अपने घरे जाई। हाँ, नहीं तो अपने बूढ़ा से कुछ कह दिया तो तोहारी बूढ़ा हमरे जू का लागी जइहैं। चली बहिनी अपने घरे, तू जा पकौड़ी कौड़ी छाना। अरे चाची, जवन कहा आए रहू, का कही दिया। हाँ, वैसे अपने मन में ना लइके चली जा, कहा आया तो कही दिया। जानी दुलहिन, तू कहत यहाँ कि हमरे यहू बहुत चीज बाटे, हमरे मम्मी पापा दे हैं बहुत चीज बाटे। और हम तो सुनेन तोहार बूढ़ा कहत रही बहिनी कि अपने पतोहिया के ताईं हम चीज उज नहीं बनवाए हैं। और अब का बनवाई? अब का जनी रहे, का जनी तनी सी दिया उदिया लेके भाग जाए। हाँ, वही के ताई नाई बनवाए हैं। अरे जा चाची, यस कुछ हमार सासू कही नाई सकती नी, हम एकदम उनके अंदर के बात ही जानी गए ना। हाँ, नहीं तो कुछ हमार बूढ़ा कही नाई सकती नी यही बारे में। हाँ, तो वनकै चीजिया बाय तो बाय, हमार मम्मी पापा तो बहुत चीज हमका दइ देहे हैं। अरे तो दुलहिन, जब तुहैं हमारे बात के विश्वास ही नाई ना, तो जात हई हम चली जाब अपने घरे। आ टोला पड़ोस के मनई रही हूँ, तो वह हमारे देखे रहाइस नाई हुआ, तो हम कहन लावा कही दिए। और तू जब मनती ना रहा, तो हमसे कौन काम बा, हाँ? चाहे तोहर सासु चाहे जैसी रहे, चाहे कुछ दिए लिए, चाहे ना, हमसे कौन मतलब बा, हाँ? जात हई हम अपने घरे। का जनी हमार चाची सही कहत हैं। अच्छा हे चाची, हे चाची, हियाँ आवा तो, हियाँ आवा, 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 बैठा। का बैठी हो दुलहिन, जब हमारे बात का तुम्हें विश्वास ही नाई ना, तो का बैठी, चली अपने घरे। हाँ तो बतावा चाची, हमार सासु और काव काव कहती रही नी? अरे दुलहिन, अबकी बजरिया का गई रही ना बजरिया, तो ढेर के गोलगप्पा लाए रही, और दुलहिन एक बोतल सिंघाड़ा लाए रही पिए की ताई, और 2 किलो ले काजू बादाम लाए रही। तो हम कहन कि इनके पतोहिया दूबर पातर बा, वही की ताई लई जाती है, अपन खाए से किंची तंदुरुस्त होइ जाए। तो तू का नाई दिहिन दुलहिन? नाही चाची, अरे न गोलगप्पा आए रहा हमरे कहियो, और न हमरे सिंघाड़ा का बोतल आए बा, और न चाची हमरे कहियो काजू बादाम आए बा, कुछु ना आए बा, कुछु ना आए रहा है, कहियो कुछु ना आवा चाची। अरे हम कहन दुलहिन कि अपने पतोहिया का बहुत मानत जानत हिन, तो पतोहिया की ताई लिहे हैं कुल भाई खवावे की ताई गोलगप्पा और सिंघाड़ा का बोतल कि पी ले तो किंची तंदुरुस्त होइ जाए। और जानी दुलहिन, और 2-3 किलो ले काजू बादाम लिहे हैं, तो खाती हमसे झूठ ना बोला दुलहिन। हाँ, तोहर बूढ़ा तोरी ताई सब चीज लाया है, खात मजे से, और हमसे कहती है नहीं, नहीं लाया है। अरे नाही चाची, हमार बूढ़ा हमारी ताई कहियो कुछ ना लेके आइन। पूरा दुलहिनिया तनका नाई दिहिन। हम तो जानी कि दुलहिनिया तुहरिन ताई लेके आया है। अरे दुलहिन, सिंघाड़ा एक बोतल लाया है, 3-4 किलो काजू बादाम लाया है, हमारे सामान लिहिन झोरा लेके आइन। अच्छा दुलहिन, उहै रहबै कीन, हाँ, आज हमारे ध्यान होइगा। हाँ तो जानी दुलहिन, वही बगिया में गई रहिन तोहारी बूढ़ा, और एक ठी करिया करिया पन्नी लिहे रहिन। हाँ तो वही बैठे बैठे खात रहिन, हमारी जानो वही कजुआ बादाम रहा, वही पन्नियों में भरे रहिन। वैसे खात रहिए, लेकिन हम कही कि तमाकू वमाकू होए खात हैं, हाँ, हम चली आयन है। तो बहिनी, तब तो तोहार बूढ़ा तोहरे साथे बहुत गलत काम करत हैं। देखा, पूरी घर के जिम्मेदारी तोहरे ऊपर बा। खाना पीना तू बनावा, बर्तन कुर्तन तू माजा, कपड़ा लत्ता तू धोवा, और काजू बादाम मजे से तोहार बूढ़ा खात ही मिलाई लाई, तू का दिया भाई नहीं करती। और दुलहिन, एक बात जरूर तुमसे पूछइया रहे ना, पूछी? अरे चाची, जौन बतावत यह बतावा। अरे चाची, हम तो अपने बूढ़ा के ऊपर बहुत विश्वास किहे रहन कि हमारी बूढ़ा हमका बहुत माना थी, और लेकिन तो ऊपर से हमार बूढ़ा माना जाना थी हमका, और अंदरवा से ना मनतिन जनतिन करे माने, और काम बूता हमसे करावा थी, और काजू बादाम अपना झटका थी। या ना कई बूढ़ा का देखा चालबाजी, तबे तो बहुत खुश रहबे करा थी हमसे, हम तो जानी नहीं पायन। हाँ, नहीं तो। हाँ, तो चाची, हमार सास यही मेर के है निया, हम तो जानी नहीं पायन, हमका तो पता ही नहीं चला यक्का कुछ। हाँ, तबे तो हमार बूढ़ा हमसे बहुत खुश रहा थी, अब हम जानी न पायन कि हमसे काम बूता करावा थी, काजू बादाम अपना झटका थी। अच्छा, तो आवे दिया आज बूढ़ा का। हाँ, तो लेकिन दुलहिन, अपने बूढ़ा से हमका ना बतायु कि या नहीं बताई नहीं। का करी दुलहिन, टोला पड़ोस के मनई हुआ, तो तोहार ई जौन तोहार बूढ़ा तोहरे साथे दुख करत या है, खात पियत या है, अपना काम करावत या है तुहसे, तो हमसे देखी ना जात दुलहिन, वही के मारे हम कहन लावा बताई दिए, तो तू मनइन का ना तैयार रही। तो हाँ दुलहिन, ऐसे तोहार बूढ़ा करा थी। खात पियत ही ना अपना, वही से हमें बहुत मनबे करा थी बूढ़ा कि पतोहिया जानी न पावे। और खात पियत ही है, मजा उड़ावत ही है, अपना काम बूता हमसे करावत ही है। अच्छा तरह है बूढ़ा, आज हम बताउब हमें तो। हाँ, तो दुलहिन चलत हई हम अपने घरे, नाहीं तो दुलहिन बेटा बूढ़ा कौनो वार से आइ जइहें तो इहे कहिहें कि आइ के हमरे पतोहिया से बैठ बैठ बतलात ही। हाँ, हाँ, जा चाची, तू निधर जा, हम अपने बूढ़ा से बताउब ना कि मैं हमसे कहत रहनी है, जा, जा चाची, हम उनसे अपने निपट लिया भाई। हाँ, नहीं तो। हाँ, तो बहिनी, आधा का चुगली दुताई लगाई देहन, सासू पतोह हम लड़ाई देहन। अब रही है खुशी मन से, देखी तो कैसे रहा थी। अरे, तो हम कही देहे रहन वही दिन कि बिना झगड़ा लड़ाई देहे दोनों जनी के बीच में, हमरे रहाइस नाई ना, हाँ, हम मानब ना, हम दोनों जनी का झटौली कराई दिया बा, जरूर, हाँ, नहीं तो। अच्छा, तो बहिनी, पतोहिया का तो भरी दिहन, और चली देखी ससुइयो का थोर थार भरी दिए, दोनों जनी भरी रही है, तब तो लड़ी है। और भवानी की जाए गए हरियर धनिया का पाती लावे, और धनिया कुली पट पटाए के सब झुराए गए, कहूँ पाती नाय रही गए। हाँ, नाहीं तो देखेन है बहुत बढ़िया बढ़िया सहिना वाला पाता रहा, हम कहेन लावा इहै पतवा तूर ली, लइ चली कहि दी सहिना बनाइ डारे। हाँ बहिनी, जब खेते बारी अइहैं जइहैं ना, सिंचिहैं ना, त धनिया फनिया झुराई ना जाए। हाँ, तो बहिनी ठीक आए गे। पतोहिया का भरिया ना, लावा ससुइयो का भरी दिए, तब दूनो जनी झटौवली करइँ पटकी का पटका। अरे हे दीदी, कहाँ से लौटी यहाँ सहिना का पाता वाता बटुअरे? अरे ये गई रहेन हो खेते धनिया का पाती लावे, पकौड़ी बनावे की ताई। अउ गएन देखेन खेतवा में धनिया सींची गए, बहिनी के कुल पटपटाई के झुराई गए, एको पतिये नाहीं मिली। बहिनी हो, वनी झगरू का मनी ये सहिना का पतवा देखेन, हमरे लालच लाग गए। हमार खाए को मन कहत रहा, कहेन लावा ये चार पाता तूर ली, लइ चली, पकौड़िया न बने त सहिना बनवाए डारी, खावा जाए। तू हियाँ आए के खेते में टहरत यहाँ, अउ हुआँ तहार पतोहिया, हम देखेन हो उनसे, जौन भुइला हइन, भुइला जेका कहत हइन, भुइला बुआ हइन, गाँव के अपने सबके बुआ हुए, उनसे तहार पतोहिया कहत रही कि बुआ हमारी बूढ़ा हमका कहे के खाना वही नाहीं दियत ही खाए का, अउ आधे पेट खवावत ही, अउ काम पूरा करवावत ही। अरे दीदी, कौन बात किहिउ? अरे, हमार पतोहिया अपने बनावे, अपने खाए, अपने ढाँके चोपे, हम ओका दिए जाई थी कि आधा पेट खवाई थी? तू तो गजब बात कहत यहाँ दीदी। अरे गोइया मानी, गजब बात नाहीं हम कहत हई। तहार पतोहिया अपने कहत रही ही, वहीं रोई रोई कहत रही कि हमार बूढ़ा हमका खाए के खाए के नाहीं दियतीन, हमका भात नीक लागत त भातवे नाहीं चुरवाई दियतीन। अउ उहे जवन चीज हमें नाहीं नीक लागत, नेनुआ तरोई का सब्जी बनवावत ही, हमें दाल नीक लागत, दाल बनवाई नाहीं दियतीन। अब तू जाना बहिनी, अउ तहार पतोहिया जाने, जवन कहे जवन सुने रहबो उहे तो जानब, हमें कौन पता तोहरे घरे के कारबार कैसे चलत बा, कैसे नाहीं, तोहरे दूनो जनी में कैसे बा, कैसे नाहीं है, नाहीं तो जा लइके सहिना वहिना बनवावा, चली हमहू जात हई खेते का। का हो दीदी, हमार पतोहिया ऐसे कहत रही सबसे? देखा दीदी, ये अपने जियरा से ज्यादा बढ़ी के हम अपने पतोहिया का मानी जानी थी, अउ जवन नाहीं कहत तवनो खवाई थी, पियाई थी, इतना प्यार से राखी थी, तो हमार पतोहिया गाँव भरे में हमार इहे बदनामी करावत जाए हो। इतना ओके हैसियत बाटे। हाँ, बतावा भला, इतना प्रेम से रखी थी हम, सब चीज बत्ता बनवाई देहे हैं, कपड़ा लत्ता नियन नियर के पहिरा थी, गाँव भरे में सबसे अच्छा कपड़ा लत्ता पहिराई थी, तो ऐसे हमार बुराई बतलाती रही हमार पतोहिया। आ कहो बहिनी, गाँव भरे में सबसे अच्छा न तू आपन पतोह रखा थी, सबसे अच्छा पहिरावत ओढ़ावा थी, सबसे बढ़िया खियावत पियावा थी, अउ गाँव भरे में तोहार पतोह इतना तोहार बुराई करे। अरे तवै हमका काउ जाने हैं। अबई हम जहुलक बोली थी नाहीं तहुलक है। अरे तो हम चलत है ना वनकै हुज्जत बिगाड़ी डारब, अबई देखा हम काउ काउ करी थी। हाँ, नहीं तो इतना बुराई हमार गाँव भरे में बाँटतिया हैं, हमार बेइज्जती करतिया हैं। इतना मान जान के ऊपर जाए के हमरे कपारे पे चढ़ के बैठतिया हैं। दीदी देखतिया है, इतना खियाउब पियाउब पहिराउब ओढ़ाउब, सब मारिन एक मिनट में माटी कई डारिन। हाँ, तो चल सही, अब्बे वनकै हम बताई थी, कैसे कैसे कहत रही नी गाँव भरे में। ए बहिनी हे, लेकिन हमार नाव ना लियो कि वनही कहत रही नी ऐसे। अरे नाहीं दीदी, तोहार नाव गाँव काव कराई लिया भाई, जवन कराई करावे के बात ना हम करावे कि तोहार नाव गाँव काव कराई के लिया भाई। हाँ, नहीं तो चल थई वनकै भद्दर उतारी थी आज हम। अब बहिनी टिकला में तीनी लगाई दिया ना सासू पतोह, हम वही बाजा है बस सासू पतोह, हम मजा लिया भाई मजा। हाँ, यही की ताई कहिए से हम परेशान ही रहे ना। हाँ, कि दोनों जनी में झगड़ा लड़ाई, जब वही सासू पतोह लड़ाई। चलती है ना बहिनी, आराम से अपने घर में वल्लभ वही बिछाई के चारपाई, और वही अपने घरे से देखब, घर के सामने हमार घर है ये बा, और वही देखब सासू पतोह कैसे कैसे बाजा थी। हाँ, नहीं तो बूढ़ा के इतना बढ़िया समझत रहेन, इतना मानत जानत रहेन बूढ़ा का। हमें कौन पता रहा कि हमार घटई काटत यहाँ बूढ़ा, बूढ़ा टूढ़ा होइहैं, नहीं तो। चलत हई चारपाई बिछाई के वल्लभ आराम से बनाऊ बनाए खाना उबा खवाऊ पियाऊ बना, कुछ ना करब बूढ़ा का। ए देखा, रानी साहिबा कई चारपाई बिछाई के परी हैं। आ तही तो कहे दुल्हनिया चलत हई हम पकौड़ी छाने जा, तू धनिया का पाती ले आवा। आ धनिया फनिया का पाती वही खेत में सींच नाहीं गई, सुलुग गई, एक्को पाती नाहीं बची बाटे। हे, ये वही सहिना का पाता तैयार रहा, हमरे देखे लालच लाग। हे, ये सहिना का पाता ले आया ना, ना ले जा बनावा चना में। हाँ, तो सहिना फहिना का पाता जवन लइके आया हा, जाए के बनाई चनाई के आपन गुलिया चा। हम सहिना फहिना पकौड़ा चकौड़ा ना बनावे खवावे तू कहे, नहीं तो। का रे दुल्हनिया, ई ताई का कहती है? सहिना फहिना ना बनउबी? अरे बिटिया कि नाहीं हम तुमका मानत जानत रहेन है। अउ तू जबान लड़ावती है, कहती है सहिना फहिना हम ना बनउबे, जा बनावा खा। मानत जानत नाहीं तो तू कुली रही हो। अउ काम बूता हमसे करावती है। अउ काजू बादाम अपना झटकती है, मोटाई के कोल्हू हुअती है। अउ हमका कहती है बिटिया खाना जानी थी। अरे बिटिया खाने नाहीं जानती हूँ। अरे तू सासु ना हुआ, नागिनी हुआ, नागिनी। अरे मोरी माई रे माई, रोज के हँसत बोलत रही हू, प्रेम से रहत रही हू, और रोज कहत रही हू, "मम्मी काउ बनाई, काउ खाबू?" अब आज कहत या कि बूढ़ा टूढ़ा जा बनावा खा, सहिना पहिना हम ना बनाउब खियाउब तुहका, गुलिया जा जाए के बनाए के, ई काउ कहत या तू? हाँ, तो कही ना तो और काउ करी? आ घर भरे काम हमसे करावत यहाँ, आ बढ़िया बढ़िया चीज लाइ लाइ अपना खात यहाँ, काजू बादाम सिंकारा पियत यहाँ, और मोटाई मोटाई कुअलहू हुअत यहाँ, और देखत यहाँ बूढ़ा टूढ़ा, हम यही में काम करत करत झुराई के लकड़ी होइ जाती हैं। पूरा काम हम करी, और चोरी चोरी काजू बादाम तू खाए, सिंकारा पिया, मोटा चिकना। तो कहब ना, बूढ़ा टूढ़ा ना कहब तो का, माई खान जानत रहन, लेकिन तू बिटिया खान हमका नाहीं जानी। देखत है तोहार हर बाजार का बाजार जात यहाँ, कहूँ सिंकारा लावत यहाँ, तो कहूँ गोलगप्पा लावत यहाँ, तो कहूँ चाट चाउमीन खात यहाँ, झटकत यहाँ, और काजू बादाम ऊपर से खात यहाँ, और ओकरे ऊपर से सिंकारा का बोतल लावत यहाँ, पियत यहाँ, और देह आपन बनावत यहाँ, और मुर्दा हमका बनावत यहाँ, तो का तोसे प्रेम करिहैं नहीं तो? अरे पतोहिया, त ई का कहती है? हम काजू बादाम खाई थी, हम सिंगारा पी थी, आखिर कहिया देखी सु तोरे सथवा त हमहू खाई थी पी थी, आ तोरे न लगा हमहू वल्ली थी, त हम कब काजू बादाम खाई लिए थी, तै नाई देखी पौती। क्या कहत रहा? अरे बूढ़ा, हमरे समनवा थोड़ा खाबू हमका देखाई के, जब अकेले तुम्हें खाए के बा, तब आड़े आड़े खाबू कि हमरे समनवा खाबू? अरे गाँव भरे मा सब हमारा दुश्मन ही नाहीं ना, सब हमहू से बोलत चालत ही, नहीं तो देखत है ना, जब से आवत जाती है ना, अपना तो देखा बढ़िया डिजाइन डिजाइनदार मुड़े उड़े महकाई सब खरीदा करत ही, हमरे ताई गई है कुछ खरीदा थी, देखत है जो खरी बनी रही थी हरदम, हाँ। या भगवान, अरे मोरी माई रे माई, अरे पतोहिया, गाँव भरे में सबसे अच्छा कपड़ा तहिका पहिराई थी, सबसे बढ़िया तहिसे प्रेम भाव करी थी, और बढ़िया बोली चाली थी। हम देखी सबके घरे सास पतोह में झगड़ा हुआ था, और अपने तो नाई हुआ रहा, कैसे होई गई पतोहिया तै हमरे जाते भरे में खेतवा? हम कहें जाई लपक के धनिया का पाती ले आई, तू तो कहू चला हम चलत हई पकौड़ी छानब। आ तौ के तहिका का होई गवा, तनके भरे में कवन झटका आई गा तोरे? अरे झटका हमरे ना आई बा, झटका तोहरे आई बा, बूढ़ा टूढ़ा तोहरे झटका आई बा। नहीं तो खात पियत यह अपना मोटात यह, और हमका झुरवाई डारत यह, यही में काम कराई कराई। हाँ, तो सीधी बात ही सुन लिया, हम ना बर्तन मांजब, ना खाना बनाऊ, और ना तुहका खाना दियबै बनाई के। तू ही ने बर्तन मांजा, तू ही ने खाना बनावा, तू ही ने खाए अपना ही लइके, और हमहू का दिया खाए का। नहीं तो अब लके तोहरा जमाना रहा है, तो तू हम बनावत खवावत रहे ना तुमका। अब हम बनाउब खवाउब ना बूढ़ा, तू ही नी बनावा, तू ही नी हमका दिया खाए का। का रे दुलहिनिया, तनिका का होइगा, हमरे खेतवा जात ही भरे में कैसे तै बदली गए टप्प से नी? अरे तक कभौ नाई बोलत रहे, इतना दिन से आवत जात ही। हाँ, तो हम नाई जानत रहे ना बूढ़ा टूढ़ा कि तू हमारा गटई काटत यहा, अपना खाई पी के अपन देह बनावत यहा, और हमारे बीमारी बनावत यहा, उपास करवाए करवाए। मुँह बाय के ना खड़ी रहा, जब सहिना का पाता लेके आया है, तो जाए के सहिना वहिना बनावा, कल्हारा जाए के। का ताकत यहा मुँह बाय के हमका, हम बनाऊ चनाऊ बना। हाँ, तो कुलच्छिनिया तै सुनी ले। हम बनाउब अउ खाब। आ तहिका घरे में अपने रहाई ना दियबै, हमरे घर से तुरंतै निकली जा, भागी जा, जा हमरे घर से जा, जहाँ तोरा मन कहे तहाँ तै रहो। हम अपने घर में तहिका एक घंटा ना रहाई दियबै अब। तै हमरे घर से चुपचाप निकल जा, हमसे कौनो तहिसे मतलब नाई ना जाते। हाँ, तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। तो भैया और बहिनी और दीदी जे हमारे वीडियो देखत हुआ, तो हमारे वीडियो का लाइक कइ दिया और चैनलवा का बहिनी दीदी फटाफट सब्सक्राइब कइ लिया। और लाल लाल घंटी टांगी है, ओका दाबी दाबी करिया कइ दिया। और जय राम जी की, जय राम जी की।